किसो, कहाँ, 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 कहाँ? जात है यार, आत्महत्या कराई। चला, हमहिन कइ दे। अरे, तू कहाँ करबे? तो काहे आत्महत्या कर जाता है? अरे यार, इतना बड़ा बिजनेसमैन बनवइया रहे, लेकिन बनी न पावत है। अरे बाप रे। इतना फिर बिजनेसमैन हम ही नहीं, हमसे सलाह लेकर ऐसे बात में। अच्छा। 12वीं करे? हाँ। आईटीआई करे? और का? डिप्लोमा करे? कुल करे ही। पॉलिटेक्निक करे? हाँ। एएससी, बीएससी, सीएससी, कुल करे ही यार। अंडा घंटा करे? करे कि नहीं आए? नहीं यार, घंटो तो नहीं। चला खाई लिया। अच्छा, ठीक है। हाँ बा। घरे में? हाँ। पॉलिश, लेमिनेशन करे वाली मशीन है? हाँ। लेमिनेशन करे? हाँ। अच्छा, टीम पैक कर दे। हाँ। सुल्तानपुर में देखा था? हाँ। जाके ठेला लगाइ ले समोसा के। हाँ, लगाइ ले तो। बन जावे बिजनेसमैन। वाह, करी यार, एकदम अच्छा जुगाड़ लगाया। जा, जा। पर समोसा फ्री में दे, हाँ। यार, चलो ठीक है, ये है। हाँ, जा। समोसा देख ले, सर तो पकड़। हाय, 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 हाय। ये छकोन ने ताली बजाता है। बिजनेस है, बिजनेस। कौन बिजनेस पैसे है? गोदाम रखे, देखता है या, 1, 10, 20, 50, 40, या देखा, पूरे पैसे भंडार रखे, भंडार। पैसवा के रखवा कहाँ कर? अरे माई रे माँ, पैसे, अरे माई रे माँ, पैसे, माँ। हेलो गाइस, हेलो गाइस, वीडियो कैसी लगी? उम्मीद करता हूँ वीडियो अच्छी लगी होगी। अगर वीडियो अच्छी लगी हो, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जल्दी कीजिए। आप लोग सोच रहे होंगे इतनी कम सेकंड की वीडियो क्यों आ रही है? चिंता मत कीजिए दोस्तों, हम जल्दी ही 10, 15, 20 मिनट की वीडियो भेजेंगे। तब तक लाइक, सब्सक्राइब, कमेंट जल्दी कीजिए, जल्दी कीजिए, जल्दी, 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 जल्दी कीजिए। तब तक मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।